कैसन मारत है दादा हो, तनको। आही रे मोरी मइया, दादा रे, दगनीवा का अँखिया का होइ गवा दादा, के मार वार दी दादा? आही रे मोरी मइया। ए जीजी, दखनीवा के ससुरा यस मारिस, एतना हरामी ससुर को अपने पतोह के ऊपर हाथ उठावत है, लेकिन यस मारिस बिचारी के, यस मारिस दादा कि का कही दखिन। अरे हम गएन बेचारी छटपट छटपट करे, पूरा बंद कइ दिस, हम गएन जल्दी जल्दी छोड़ाएन, तब जल्दी जल्दी लइके बाहरे निकारे ही, तब ओका कमरा में बंद करेन, ओका ससुरा के, दगनीवा के ससुरा के। हम तो का कही जीजी, ऐसन ससुर तो हम नाय देखे रहन जीजी, कोई अपने पतोह के ऐसन मारत है। जीजी हो, फोन में बतवात है ना अपने नैहरवा। अरे दीदी, कोई मुँह ना लागे, एक दीदी मोबाइलियो नाहीं देता, रिचार्जो नाहीं करे देता, हम कैसे बतवाई, कैसे हाल चाल ली दीदी अपने नैहरवा के? यस मेर कंजूस हमें ससुराल मिल गए दादा, का करी जीजी, हमार किस्मत फूट गवा जीजी। अरे अपने नैहरवा के हाल खबर ना लेता जीजी, हम का बताई जीजी, हम जीजी ऐसा करिए तो हम ना रह पेबो घर में, हम डिवोर्स दे देबे जीजी। हमार जो अकताई गवा हम ना झेल पेबे जीजी, हमार जरा घायल होइगा जीजी। आही रे मोरी मइया, यस मेर तोहार ससुरा है दादा, हम नाहीं जानत रहन दादा। अरे दादा, ऐसन जुलुम करत है, उनका हम थाना खावा ना खवाएन, तो देखो बहिनी, उनका हम थाना खावा और ना खलवाएन, तो उनके देखो हम का करी। अरे यस मेर मारा तो हमार बहिनी के अँखिया दिदवा फोड़ दी दादा हो, का बताई हो, बच्चा हो हमार। जीजी हो, मर्दवा तो मर्दवा है, अरे मर्द मर्द उठाए तो चलो एक ठो बात है। अरे ससुरा आजकल हद पार करत है, बताओ, पतोह के ऊपर हाथ उठाता ससुर लोग है, बताओ, ये ऐसन जमाना आइ गवा जीजी। तू ही सोचा जीजी, जब ऐसा जमाना आइ गवा, अब का होई? अरे पहले जमाना में दादा जलाए के, फूक के मार डालत है जीजी, का बहुत गत है जीजी, बिटियन लोग के बहुत गत है दादा। सबसे निक तो लड़कवन के जिंदगी, कम से कम आराम से खात है, पियत है, बाहरे घूमत टहरत तो है। अरे मेहरारू लोग का जिंदगी नरक है जीजी, नरक है। हाय रे बहिनी, बहुत गलत काम करिन दादा, इन्हें ई सब बोले चाही, ई सब बोले चाही? हाय रे बहिनी, अरे ई सब नाहीं बोले चाही। अरे अपने पतोह का हाथ तो नाहीं उठाए चाही। ये बहुत गलत काम करिन उनके ससुर, यस नाहीं करे चाही। हम पंचायत जुटाइब कि कोई बताओ, कोई अपने पतोह के साथ ऐसा जुलुम करत है, वही के मर्द हुए। नहीं जी, बल्कि अम्मा, हमार मम्मी के इतना गज के हमार बाबा मारिन ही कि हम का के हम रोवत हैं, बतावत ले, निके बाबा नाहीं छोड़त है, इतना कस के, कस के मारिन ही, हम का, हम कुछ नाहीं कह पाए, अपने मम्मी के नाहीं बचाए पाए, बड़की अम्मा, ई मारे हम तोरे लगा आइन, जा हमरे ज्यादा गलियाओ, गलियाओ, बड़की अम्मा, हमें बहुत गुस्सा लगा है। का करबो बच्चा, का करबो का? अब तू नान मुनी हो, कैसे बचाए पड़तो बच्चा? हाँ बच्चा, अब का करबो? तहार दादा इतना हरामी मनई है दादा, हम नाहीं सोचे रहन दादा, तहार दादा इतना हरामी है, ना चिंता करो भैया हो। अरे तहार अम्मा हो, इतना नीक ही तहार अम्मा कि का कही, तब बहुत ऐसन जुलुम करत है दादा। अरे कोनो ऐसन पतोह पाए जाते तो उनका उंगरी में नचौती। ये कहो कि बहुत अच्छा करम करे रहे कि तार अम्मा जैस पतोह पाए। ए जीजी हो, हमार ऊपर हर रोज हाथ उठावत है जीजी हो, ऐसा जुलुम करत है जीजी, हम ना लेबे उ गरम जीजी हो। ओ जीजी, हमें बचाए लो जीजी हो। जीजी हो, हम कहाँ चली जाई दादा, हो सके नैहरो नाहीं जाई सकी तो दादा हो। भौजैया ही दादा, भौजैया ना रहे दिए जीजी हो, हमार कौनो में कौनो उपाय करो जीजी हो। देखा तो जीजी, हमार दगनहा बहिनी यस मेर रोवत ही, अतना जुलुम करिस कोढ़िया मदरचोदवा, मौका छोड़ब नहीं। अरे हमार दगनीवा कैसन में मारिस, बताओ ओकर जियरा में का बीता होई जीजी। हम्मे सोच के हमार रोवा रोवा खड़ा होइ गो जीजी। हाँ। ना हो, ना रो बहिनी, ना रो, का करबो हम, देखब हम समझाए तार ससुर के, ऐसा ना करो, नहीं तो हम थाना पुलिस कह देब, हम तुका हम जेल करवाए देब, हम समझाइब उनका, ना लो चिंता बहिनी, और वो ना सुनिन तो हम तुका रखब, हम तुका देखब, तू हमार बहिन हो, हमार फर्ज है, हम रखब तुका देखब। ए भतार काटी दगनीवा रे, कहाँ चली गए रे दगनीवा? ते का खाना बनाए के रहन दगनीवा, ते कहाँ मर गए रे दगनीवा? यहाँ भूख लगा है, पेट में चूहा कूदत है गुड़ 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 मुसवा। कहाँ चली गए रे दगनीवा? अब्बे रुकल, फिर इनके आज चैलवा से, तब तक इनका ना मारो, तब तक इनके रानी बानी नाहीं आवत है दगनीवा के। जीजी हो, आवत है जीजी, बचा ले, बुढ़वा से हमने बचा ले जीजी, मैं का सतवा ना जावे जीजी हो, जीजी बचा ले जीजी, अतना कस के, कस के बेल्ट वेल्ट डंडे अंडे मारी जीजी, हम पूरा बरती पड़ गवा जीजी, बचा ले जीजी, हम ना जावे जीजी हो, आवत है देखो जीजी, आवत है, एक तो अखिया फोड़ी दी जीजी, यू अखिया फोड़ दी तो हम कैसे देखब जीजी? आइ दो, आइ दो, आज उनके कीमा ना बनाए तो देखो बुढ़ऊ। अरे अपन शरीरिया पहले देखे बुढ़ऊ, हमरे तीन तीन जने, उनका उठाई पटक दो, छितराई जाइए। और ना होए बहिनी, चलो ई पहाड़वा से ढुकल देवा जाए, और ये सरऊ के ढुकल देवा जाए, कोई जानू ना पाई। हमरे तीन तीन जने बुढ़ऊ पातर दुबर में का करियो, मनई का कहिए? चल एक ढंगैया ना डुक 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 करत है, चली यही ढकेल देवा जाओ, कोई जानू ना पाई। और कहीं ए बूढ़ पुरनिया रहे जात रहे, ऐसे फिसल के गिर गए। हाय बहिनी। त हियाँ आइस, इनसा लोग से चुगली हमार करे आइस। हाँ दगनीवा, त हियाँ कैसे कब पहुँच गए रे? तैं हमार चुगली करे आई हिस? चल घरे चल, चल वापस चल, चल, चल तुरंत चल घरे, चल खाना बना, हमें भूख लगा, चल। ए बुढ़वा, बहुत होई गवा। हमार दगनिया बहिनी के चोट पहुँचाए। डुक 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 करत पाकर दुबारा हम लोग के तीनों जने मिलके तुका पटक दी तो तार हड्डिया गोडिया ना बची, छितराई जाबो। बुढ़ऊ, इकर हमरे सामान खाए के बुजुर्ग सामान हुए, सामान। ए ललकी, तैं ज्यादा ना बोल जाने रे। अबे ये छड़िया से मारब कि तार मुड़वा छितराई जाई। बोले ना रे, तब रे हमार पतोह के बीच में तैं बोल ना, तैं कौन होतिस रे बोले वाली? हमार पतोह के बीच में हमार। ए बुढ़वा, पहले अपन मुड़िया के बार संभाल रे, बार बार हैया ना तब दूसरे मूड़ फोड़े हस। हाँ? बुढ़वा, नहीं के मूड़ फोड़े, ये पटक छितराई देबा, ये पाड़ा झोकर देबा, जानो? बड़ा बोले हमरे दोनों बहिन के, हमरे बहिन के बारे में। बुढ़ऊ क्या रे, चले ढंग हैया ना पातर दुबारा शरम ना लाते पतोह के ऊपर हाथ उठावा तब बुढ़वा मादर चोद। अभी दगनिवा बची नहीं, ये अभी भाषण हमें सुनवावती अपने तीनों चमचिन से। अब चला तो इसके तोर मुड़िया उड़िया छितराई दी छड़ीवा से। अब तोर मुड़िया फूटा, अब तार मुड़िया अब हम छितराही दी। अब खनवा चाहे बने, चाहे तू घरे आओ, चाहे ना आओ, अब तार मुड़िया हम छितराही देबे आज। अब हम ना बर्दाश्त करब। तू का हम बाप सम्मान मानित है, इज्जत करी था तहार, तो हमें आज के सजा ही देता, ई कुल हमें सुनावत हो। अब हमार नहीं बर्दाश्त होता है। अब हाँ तो तू बहुत पार कर दियो। अब तो हम मिलके तीनों बहिन, अब तहार आज हम नहीं है कीमा बनाई दी है, तो आज देखो तार का होता, हमार बर्दाश्त नहीं होता। अरे दादा, हम इनका ससुर मानी, इनका बाप सम्मान मानी, इनका दोनों टाइम बनाई के बड़े बड़े खवाई पियाई, इनके सेवा सत्कार करी, आज यही दिन हमें देखावत है। अब दीदी होई गो, अबे बुढ़िया, अब हम बुढ़िया का पटक के छितराई देबे। अब हमें बर्दाश्त, अब हम खून खौला था, अब हम इतना मारी से मारा दीदी, इतना मारी। अरे हमार नानमुनी बिटिया यस रोई से, बाता यस रोई से, हमें इतना दया लगा है, इतना मारी से जीजी कि हम का बताई। रुक, रुक, बताई थे तेका, रुक। आई रे मोरी मैया रे दादा, बचा ले दादा, तीनों मिले हमें मार डरिए दादा, हम इतना बूढ़ पुरनिया ऐसन मारत है दादा हो, तनको इज्जत नाय करत है दादा हो, बचाई लो मैं, बचाई लो दादा हो, बचाई लो, मैं मार डरिए दादा, तीनों मिली। अब ते रुक, अब ते रुक, ते